ए मम्मी। का हमेशा मम्मी मम्मी करत रहा तू? खेल जाई? नाही, खेले उले ना जाए के बाटे। हम तो जाब। जब होए तब हमेशा खेले, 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 खेले। तोहरी के ना लड़के हा, उनके से देखते खाना पीने बनवत ही। हमेशा मम्मी। झूठ मत बोला करा। हमेशा का मम्मी आत रहा तू? अब दुल्हन बन के बैठी हो, वहीं कुल नई भैंस लेके बैठी है हड़प हड़प के। कैसे तू सुनो हो? हमका पता रहा, हम सुनत रहे। अच्छा, केहू से कहत रहिन का? का कहत रहिन, जौन दुनू भैंसी नइकी है, को लेवई है का? रोज बहुत बर्दाश्त के चलत ही, आज हम उनसे पूछबे करब। आई तू जा, जौन है ये रचकिस्ते तू भाई बैठी रहता और जाए के ना के तो तू हमेशा खेलन के बहाना हेरत रहा तू। खेलत ही हम रोज आज। आई जा, आई जा, हाँ, बैग लेके आओ, बैठे पढ़ा था। जा जल्दी से, जा। भैया, अरे अपने बड़की मम्मी बोला के लेके आवता। ए बड़की मम्मी, कहाँ घुसुर गई हो? जाके बोला लिया, आवा रच के उठो। उठा। ए बड़की मम्मी। कहाँ? ला, आ गई। हाँ? का हुआ चिल्लात हू? ए। का कहत हई? हमहिन तो बोलाए हैं। का भय? अरे बेटे, हाँ, कुर्सी पे बैठ जाई थे, खड़ी यहीं हमेशा मुड़ो पे चढ़ी रहती। इतना दिन जौन है, जब से आई ही है, हाँ। हम लड़की के बात ना, हम तोसे कुछ नहीं है। हाँ, पूछा हमसे, बताओ हम। उ जौन नइकी है, पुरनकी भैंस आ बाटे, इतना दिन हम कुछ बोले ना, लेकिन जौन है कुर्सी के उल्ट जाए, जैसे बैठे तो हो, और वैसे तुहूँ उल्ट जाबू। इतना दिन हम कुछ बोले ना है। हाँ। ई जौन नइकी भैंस आई, पुरनकी भैंस आई, हम बहुत बर्दाश्त के है। तू हाँ। जब होए तब फोन नैहरे लगाए लगाए देखी, तब कब, जितना रहे भैंसी के पैसे और भैंसी के जौन दूध बिचाए ओकर पैसे, हाँ। जिंदगी भर कुल नैहरे पहुँचावत रहत हूँ। हाँ, हम नैहरे पहुँचाई थे तो करबू का तू? अब हम बहरे ना निकलत ही है, ना मतलब कौनो असर रखत ही। अब हम सुनत ही तू दुनू नइकी भैंस तू लेबू अलगाबू तो। अब के ले तू लेबू? ई का हम आते अबे कि ओका हम लेबे क्या यार? इतनी महंग महंग भैंस हम ओकर मंगाए ही, तो तोहका बदे? ओसी कौनो मतलब ना बाटे, हिस्सा तो हिस्सा होत है। जौन पुरनकी भैंस है, ओका दुनू तू लेबो, जौन नइकी है, ओका दुनू नइकी हम लेबो। अरे तब का, घुघुट काढ़ के बेटा तू बैठी रही, अब लेबू नइकी भैंस। तोका तुम बताओ, आवे ये आज कमाए कमाए ये इनके भरत है जिंदगी भर, और ये जौन है जिंदगी भर भैंस नहीं रुकी रही, बताओ भैया, फैसला करत। ई बतावा, तू पुरान होइ चुकी हो, 80 साल के छीने होइ चुकी हो। हाँ। तो जौन भैंस 80 साल छीने भई, ओका तू लेबू, और जौन नई है, जवान है, ओका हम लेबै। अरे, तब का? हम नई भैंस लेबै। नई यहू तो नवा करतब करा। करतब नाहीं करत हो, तब तो पेट काट के भीतर बैठी हो, कुल बेदे हम चली करी, और लेबू तू नइकी, ओका हम मंगाए ही। मंगाए हो तो का तोहार पैसे वाहे कमात हमरे भतरा बाटे ने? तोहार भतरा कमात बाटे ते का हमें भेड़ खोचत ही, हमहू कमात ही। का तू कमात हो? अरे हम घर गृहस्थी कुल करत ही, उन्हन कोयर पानी करत ही, कुल तो हमही करत ही। एक दाई गऊ देखे कि नहीं भैंस ये दो कोयर पानी नहीं दे, चला दे खाए पी ले। आवत है ना, मैं उन्हीं से फैसला करब और कोनो बात नहीं। हम लेब तो लेब, हम नईकिन भैंस लेब। ना देब। हम लेब तो लेब, उहे भैंस लेब, और गाब, बिन तोहरे आले हमरे हमार ऐसन करबू, ऐसन करबू, ते आज रातों रात हम भैंसियो का पठाई देब अपन नैहरे। नैहरे तो हमें जान जिंदगी पर पठाऊ, हमें जान नूने के, एक नूने के का तो कौन कहावत का हमरे अउबो ना करत। हम परपंच के है ना, तुम्हरे परपंच आवत ना है। अरे वो तो जौन जे के बा, वही के आवत है। कि हो, तबे तो इतना बोलत हो। नैहरे भेजे तो हम बोले ना, वहाँ हम कनाते बड़ी रहू, इज्जत जो गए है, नाहीं तो हमहू जौन है, इतना जौन है पहिनाए देत। आ तू अपने भतार कमाई नैहरे भेजू, तो हम अपन जवन पाए तवन भेजे। हम अपने भतार कमाए क्या करी नैहरे भेजे? नहीं। ये तो तोहरे भतार कुल के का दिही हुए, हमका ना दे आहू। तोहार भतार कुल लेहे से। हमार भतार ना लेहे बा। तोहरे में, तोहरे बहिनी के बियाह के है, तोहरे भाई के बियाह के है, तोहरे, का बोल जात है, जौन होइहिन अरहस तरहस, उनकर बियाह जिंदगी भर हुई देत हन। भला एक रुपया आए देहे बाटन। हमार नैहर इतना बड़वार बाटे, ले हम बेटी बहिनी के। रजवाड़ा हन के? और का रजवाड़ा ते आबे के हन। हाँ। तब का करे नैहर भेजे तू जब रजवाड़ा हन तो? कहाँ भेजी थे? जब तू अतके बाटू, झगड़ा फाने बाटू, तब भेजब। जब अलगाव जी कुल हो, कुल अलगाव जी होइ जाए, तब भाई से हम आपन मंगाई लेब, वो दुनू हमरे हिस्से में पड़े। तू अपन पुरनकी ले ले। बात ना होए, हम चट मनई जुटाउब, हम ऐसे ना, कुल हम बर्दाश्त करत चली आवत है, अब कैसे कुछ कहे ना सकित हम। मनई करी ही क्या? चट मनई बटोबू तो चट मनई तोहका देई ही। जीव जर जाता है। एक जने हमेशा पता न कहाँ उड़ा रहत हन, वो तोहार गुलाम बनैले हन, पता न का हुआ हो तू। अरे पूछ ले का हुआ है। का हुआ है, का हुआ है? तोहार से बहुत किचकिच हो रहा रोज। अरे तू हमार बात सुनो, वहीं बैठे हो, वहीं नहीं लगे। का हुआ है? हमार बात कभो ना सुनता। तोहार से रोज देखे झगड़ा होता है, पर नहीं। आज ठीक है, आज के बाद झगड़ा ना होए। का हुआ है बताइए? आज के बाद झगड़ा ना होए। जौन है ये, अब भैंसी कोई, या अपने नैहरे में बतलात रही फोने से, कहत जौन नईकी भैंस है, ओका हम लेबै। हाँ। तो ये थोड़ो हुए, नई भैंस हम ले, पुरान भैंस ये लेही। तोहार से हम झगड़ा मिटा, झगड़ा आज। ओकर पूरा बेच खड़ा देब आज का जाई। नहीं, कैसे बेच देबा? हम बेचे ही नहीं देबै। बिचाए, बिचाए। उ दुनो नईकी जो मंगाए, उ हमारी है, जा पुरनकी बेच ले। नहीं, नहीं, पुरनकी न बिचाए। पुरनकी तोहारी है, जा बेच ले। पुरनकी तू ले ना, ले ले, नहीं, नहीं, ना लेबै। काहे ना लेबू? वैसे के? ये ना लेबू तो हम कुल हम बेच खटाई देब। चला बेचा, बेचत बेचवाओ। बेच कुल पैसो ले ले, बेको देब न क्यों। अरे, पैसो ने को पउबन, भैंसिए को पउबन, ऐसन कर बता। तू इतना नाथ हो गया हो, मन और का? तू इतनी मन बड़ हो गया हो। और का, हम जबरदस्ती लिए। जबरदस्ती काहे लेबू? वैसे ही के। देबन कर कतई हम। 1,10,000 के कई है। हाँ। और 1,25,000 के कई है। हाँ। अब वो का मंगाए यही, हाँ। तो ओका हमहीं बाय परब, दूसरे के ना बाय परब। जवन भैंस जेकरे बोलाए बोल दे, उ भैंस हुई रही। जा बोलाओ, देखा के का बोलावत है। हंसिया हमार है बस, हंसिया और गौरी हमारे ही हैं। हंसी और गौरी हमार हैं, और वो जौन बुढ़ी छिनवा बाटे तोहार है, ओके जौन मुसमुसैया बाटे तोहार। अरे तब का? नाही, देखा बस सब एक बाटे, मालिक हमें, यही हम जौन करब वही हुए। अरे। अपने मन खूब। ए, मलकियाना ना चले भैया हमार। नहीं, मलकियाना, मलकियाना अब यहाँ चले हमार। नहीं, हम मलकियाना ना चले देबे। ये में से देब न, हटाओ कुल भैंस। अरे, तब चला देबे। हमरे मन के भूत है। कैसे तू ना देबे? जब देखा तोहार से तब किच, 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 खियाव ये लगा बाटे। अब आज नई भैंस देख लिही है, तो झगड़ा फान बैठी बैठी ठान के। अब एको दाई ने ओका देखा ही गई कि इतनी दूर से आए, थकी बे, ओका कोयर पानी, ओका ले गए हम गुड़ खियाए, भाई मोए के ले गए सेनुर तेल टीके, कुछ किही है? ना के तू बड़वार हो, बहरे पंकर तो करा। नाही तो एकतरी न होए। अरे तोही सब गजर गजर करबा कि हमहू, हमरो कुछ चले। अरे बोला तो है। ठीक बात है, कुल तो बतिया खतम करा, अलगाई जाए इनसे। जा अलगाई जा, जा। अलगाई अब। और का करब? जा अलगा। तू का चाहता, एक लड़के लेके चली हम गोबर पानी करी? नाही, गोबर पानी तू जिनका बैठे रहा, आगे कुछ घर अंदर देख सकत काम हम। अंदर हम खाना पीने कुल तो करते ही, सारा काम तो हम करते अलगा जा, देखा अपन लड़के देखत हूँ कि गोबर दुआर करबू, का, का, का गई। हमरे खटिए पोलर गए ना, दोपहरी में जुआँ पड़ गए। अरे ये जुआँ पड़ गए को न नहात हइन, न नहात हइन, न धोत हइन, बगले बैठे है, तोहरो साई पड़ जाए। अरे तब का? और का, ऐसे के नहात ही। अरे चीलेर पड़ा है मेरे कुल। आज 10 दिन इनका नहाने पड़ा है। 10 दिन नहाने में जन खिचड़ी के नहात ही का। और का, साल भर में हम एक जाए नहावे करी थे। तवा कितना पानी रोज खिचड़ी है पहुंची रहे, जब जौने देवाले पानी पे रोज तो कटे ना। करबे करे। तब तो कितना थका भी तो है सोचे, ये नाते साल भर में एक दाई नहाई थे, इतना हम कुल बचाई लेके आई थे। हाँ। तू ना कहा तो ना नहाए तो कहा पता नहीं कैसे हो। हाँ, सा आई गया। इनका हम रोज नहवाई थे, ये तो हमार लाल हन है। ना, ये करिया ना है। हाँ, चल तू ओरिया। करिया है तो हाँ, करिया है। हमरे लाल के गुलतवा धोनो आई हो। अरे करिया है। चल तू ओरिया। हाँ। हमार लाल है, हमार राजा साहेब है, हमार करेजा है, हमार जान है। जब से बेटवा भा बाटे, जब से जौन है, तब से इनके भैंस गोरू बेचे के लेके हड़पा के इनके जना हड़पनी भूत से सवार होई गई। और का? बताओ हम तो का। अरे तुमका कहा है, का बाटी समय ही मान हमार बेटवा, हमार राजा साहब हैं, इन्हीं तो हमार युवराज बनही। मलिकाना हमार चली, तोहार से चले ने। चला। ए, हमार करेजा, ये आँखी के पुतरी है हमार। अब बेच दे, बेच दे तू पैसे की। और का, सही बात कहता, जरूरत तू जौन कहबो वही होए। अरे चला, तोहरे उनकर कहा होए, पता चले ना। परवाह तोहसे में हम अलगवा लेत हम। कहू तो, बताओ तो कहू। चली जाए दलखन, तबे सही रहे। इनके लगे न रहबे। कहीं आई सरवा मार, कजनी क्या हो, कहीं आई, उठिन चल जाए तो आवत ही। इनके लगे रही तो ना तैसी होत है। आओ तो बेटवा, आइए। कब है? अरे बैठे। कब है? अरे पड़ोसियों का ना पता बा का? नहीं, सब पता ना चला बटे। पता चला हो तो मैं थनथनाती नहीं हो गई। अच्छा, जा त बोलाई के ले आउ तो कहे, छाती पे है, अजगर लोटत होए। हाँ, सही कहत हो। अब तक कई जाए, कई चक्कर लगाए होत, कलकलात खूब मजा आवत है। हाँ, दूसरे जब वो कलकलात तबे हमार जे करेजे जुड़ात है। बोला लिया होता है। सही बात, दूसरे खुशी देख के पड़ोसी के हाँ। होत है। नहीं? कोई सुख ना देखा चाहते। रुको, जाती बुलाई लेके आओ। बुलाया। ओ, पहलवान, तब लेके आई? हाँ, कहता है ना। नहीं? हाँ। जाते बोल लेके आओ। ठीक है? हाँ, हाँ। हाँ, हाँ। तू जा तू अब्बा, हम का जाए बुलावे? अरे, जाता है। नहीं तो है, जा बुला लावा, आई फेफड़वा के माई बुला आओ। हाँ। और जौन थोड़ा जरा था और ज्यादा, हाँ। वो बुला ले आओ। चकोतर के? हाँ। और जलंधर के? हाँ, गजोधर को बुला लिया। गजोधर को बुला लिया रे। हाँ, तो और सरवा हरामी बेटे। अच्छा, जाता हम तो हाँ बुलाया। ए, जा रे, हम थका है, जा ना, हम वार से पर्वत सुनो सुनो हम पकड़ाई गए हैं। हाँ? हाँ। जाए के हम हाँ, बुला लिया वा। जा। भाई, सही हटाओ, कुछ और चला, ठीक बता। हाँ। अच्छा, तू रहाई दे। हाँ। रुका, हम जाते बुला लिया वो। जाते हैं तो हाँ, हैं? तू ना बैठ, कोई जाए लगबू, ना लगबू, बतलाए लगबू। हाँ। हम लपस बुला लेके आओ। हाँ, तो हमको जानते ही 2-3 घंटा समय लागे जी, जाते तब हैं। भैया, तू रहा है, ठंडा हो गया, पूरा नहीं हाँ, तब जा, ठीक बा, तो हाँ। वहीं बुलाया। जाते बुला लेके आओ, ठीक है ना? जाते। जा। हाँ। जा, हम बाटी। ठीक। ए हो, चला बोलाइए तो, आज मैं घरे था है। इतना गर्मी में घास काटत तना बनत, लेकिन का करी, तो बेना साथे लेहे बाटे। इतना जो ना कोमल चेहरा खराब हो जाए। ओहो, मैं जान पता पाई तब आवत बाटे, सुन ले का? के तू बहुत दौड़त हो? ओ, का हो? फेफड़वा के माई आवत बे। कहाँ चलू है? चले केतना, बस जात है, जा, मिही तो बेना उना लेके जात है, इसके खेते में अरे राम, तोहरे तनी गर्मी लगे, संगे संगे बेना उना लेके डोले लागू। तोहरी के नहीं का, हम ऐसे ही क्या, साथे तो रोज नौकर लाग रहत रहा ना, नौकरी के छुट्टी दे दे बाटी। अच्छा, चला गए घरे उन्हें। हाँ, अब बहुत छुट्टी दे हो तो ओकर लात मारी चला गए, ओकर के जानत बाटे। अरे, अपने बेटा को देखत हो कि सोपे हो मुँह, हाँ? अरे बेटा, वो मार मुँह ना तोपे बाटे, जा। खेलत बा। खेला, खेला, खेला है भाई ये। अपने जौन हम गइये लाए बाटी, गइयन को सोने के सिकटे देख तो लगाए ही। उन्ने भी तो जौन है जाते सोचे थोड़ा बहुत चारा वारा काट ले। बेना लेके तू चारा काटबू, बेना संभारबू। ओकर जरवन दूध लेहे नहीं है। का बात हो? का ताई घास काटबू? के तू एक का बता, तू बहुत बोलत हो, तो तोर लगे आए तो इतना आए। कुछ पता नहीं पाए हो का भाई? का पता पा तो लड़के भका बुढ़ाई दे। लड़के ना भी हम भैंस ले आई ही। भैंस तो खुदे ही हम तो सोचे तुहें का लिया हो तू? भैंस। तू भैंस ले हो? हाँ। कौनो मतलब ना हमार सोने गाय इन गाय। ए, गाय यही कुकुर यही। कैसे बहुत बोलत हो? अरे, ये चीज ये बे, ये सब छोरा हमार नुकसान करे तो जान ली लाठी चले हमरे तोहरे। लाठी क्या चले? तो हाँ। वही लाठी छोड़ तोहरे मुँह में डार दे अरे, डाल कैसे देबू? ना हम अपन भाई तोहरे में जाए देबे, ना हम भैंस अपन तोहरे में जाए देब, और ना हमरे में आवे चाहे तोहर गाय। भैंसियन तो बड़ी निक निक हइन। सब्जी वाला लेबू? हाँ। ठीक है, बिटिया है, का हाड़ी है, जब होए तब घसर घसर होए, बहरे के सामान खात है, एका मोटवाई के बनाई देहिन, जैसे भैंसिया का खियावत हूँ हरदम हमारी बिटिया के बराबर बराबर का नहीं आवत यही हो। तोहार बिटिया देखी, जब होए तब हाँ गरी हम हाँ, हर उजिन। मांग के खाना खात रही। कहाँ? अब हम अपने ही खुद ही कहते हैं, का देख ए, भला, ऐसे में तो तू अपन लड़के बच्चे जिए ले, तू हमारे को धक्का देबू। हम लड़के बच्चे हम अपन देखते भेज दे बाटी, वहाँ का बोल जाता, यूएस? जो तोहरे आटा इतना नहीं, का करबू? यूएसए त का होत है? के टीएसए? अरे, वही जौन होत है, हम अपन लड़के बच्चा भेज दे बाटी विदेशी में। टीएसए भेज दे। अच्छा, वो छोड़ा, भैंसिन हमार भैंसी देखा। तहार भैंसी देखत है, बहुत खास ना है। हमार भैंस बहुत मस्त है। गाय एक आई 1,10,000 का है, एक आई 1,25,000 का है। अरे मोरी बहिनी, हाँ। अरे इसे तनी मांग मांग भैंस ले गई भी हटे, मेरे भैंस फिंजा काढ़त है। हमें मार पीछे जराए, मार आत्मा जराए दे तो हम ऐसे ऐसे लगबू, ऐसे जरबू। का जरा ताई हमके तो जरी देख के। ए, बरबराते आहू, हमार भैंस देखा तो तोहरे आँखी में धँस गई। जैसे सुई धँसे, वैसे तोहरे आँखी में धँस गई हमार भैंस। कलकलात ही, बर, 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 बर। कह दे रच के। रह तू हवा कराई की। हमार बेटा वो खेलत है। बहुत हम दया करी लड़कन के ऊपर। इनकर मतिये भ्रष्ट बाटे, देखत रही है। वो तोहर बेटा, वो का देवरा का हुआ है, वही के बताए से। हम कहे जौन है, हम कहे का करी, हम तोरे भैंसी, तोरे गाय के हमसे क्या मतलब बाटे? कहावत बनी बाटे। हमार भैंस देख लेबू ना, देख पड़ोसी झल मारत है। तो झल मारत तू ना, हमरे गाय के जब से तू देखे, तोहार आँखी के पुतरी चुरत बाटे। हमार भैंस बहुत मस्त है। हमरे भैंसी के नियर तोहर गाय बियान कभौ न होए। भैंसी के दूध हेतना के, गाय के हेतना, हेतना दे, तब कौनो काम का ना। भैंस हेतना देहे तब। गाय के दूध आवत काम करे। अरे, पूजा बदे एक दिन के जिंदगी में है। योगी के देखे हो कि नहीं? देखा था योगी योगी के। योगी जौन मुख्यमंत्री हैं, गाय के मूत पियत हैं। अरे वो पिए, सब थोड़ो पियत है। हाय, वो देखा। और उनका ना देखू का, योगवा जौन करत हैं, का नाम है? बाबा रामदेव। उनहु गायन के मूत पी के इतने जवान बना हैं। तू नहीं कि बाबा रामदेव के मेहरारू हो का? हम बाबा रामदेव के मेहरारू नहीं, तू मेहरारू बाबा रामदेव, तू बाबा रामदेव बहू बन जा, मोदी के मेहरारू बन जा, हम कितना भी तू बन जाए। बाबा रामदेव बहू, बहू तू। हम बाबा रामदेव बहू न हो, उनकर बियाह ना भा बाटे। अरे तब। हम ना जते बुढ़ऊ नदी ग्यारू मेहरारू बने, और जौन है कुल त कुल बा, वो बतावत हेन, गुरु हैं समझ ला। हाँ। वो कहत हेन गाय के मूत पिए से जौन बरवा तोहार पाक बा, कबो पाके ना। अच्छा तू जा पी लिहू, तोहरन पाके जौने। हम के थावे दूध पी ले। और गाय के मूत देखत हऊ, पूजा में काम देत है, सत्यनारायण भगवान कथा में काम देत है। भैंसी को कुल काम देत है, अब जमाना बदल गया। गाय के मूत अगर एक दिन पीतू देखा, तोहरे जौन इतनी चर्बी चढ़ी उतर जाए। जा तू पी ले, सिरका है उ। सिरका ना है, अमृत है, अमृत। भैंसी मूत तो सिरका है, तोहरे बाद अच्छा, अच्छा, बैठ जाते, लेकिन गैस वैस भाई हो, सही हो जाए। हमार घर बर्बाद कर देन, सारा गेहूं हमार उठवा ले गए। काली ही है। न ले हो तो जब थोड़ो ले जात रहनी। चटनी तो चोरा चोरा लहू हो। मनई आवत है, जब हो तब घुघुट्टा ओढ़ा, घुघुट्टा ओढ़ा। तोहरे घरे आए तो हमें घुघुट्टा ही ओढ़े के पड़ जात। का आवत हो? हमरे घरे मनई बाटे, तोहरे की नहीं, हमें कांटक बेर नाई नहीं किया, हमका मनई बेर नहीं किया है। जब हो तब पहुँच जात है। आवा तोहू, चला आवा। आवा। और का? आवा ले जा गेहूं उठाए के, अब तो रत्ती बचइबे। हमका मनई निक लागत, तोहरी ने कांटम ना रही यही। भतार निकला, कांटा का निक लागे। जा, गाय के, उहे गाय के शरबत अपने भतारे के पिए दे, तू देखा, टनटना के चले लगते हैं। अरे, पिए पियावा वहीं तू, अपने बिटिया, बेटवा, मन से दू साथ के पिया ले खूब। देखा कैसे हम कहा करी, गाय हमार बहुत अच्छी ही है। अरे गाय के देख जरा तो भीख जोड़ भैंस लिया है सब। अब हम भैंस महू ले लेके छोड़ब भैंस हम। अगर भैंस हम न बिलवाए दे कहीं नहीं। हट जा हो, ले सब्जी है। हटा, हम सब्जी लेबे। का तू लेबू? हम अब तक हम बोलाए तो जर गया हो, कहा था बोलाए ले सब्जी। अबे का तू दौड़ गया था ये? हम पैसे के लिए तो मांगती ना होती तो गेहूं, दाना। का तो घर चोरा के लिए, हम अपन जांगर काट बैंक धरे बाटी तब खरीद खाई थे। भैंस बखरा तहिन 1 लाख लिया है। और का? और सब्जी लेके पैसे ना आ जाते। पैसे रहे चाहे ना रहे, तो उसी से ना मांगे ना। सब्जी तोहार बहुत बदबू मारत, हमार तो इसी कैंटीन से सब्जी आवत है। अरे, तोहार कैंटीन से ना, हवाई जहाज से आवत है। लेन के ना आए बाटन, पहले जा। हम दुआरे सब्जी ना, हम ब्रांडेड सब्जी मंगाए जा, जा। जौन है भाई, सारी गली रे, कल जरा बजरी फेंकी गया, अनियर की, वो जाओ, ले चली जाओ। तो वह यह ब्रांडेड। कैसे ई जाना था हम सब्जी ये झुरकी, झुरकी जिन धर भाई ये। हरियर पटर लेब हम। का तू चोरावत हो? हम कुछ चोरावत? तोहार बिटिया है, का वो बाहर खा रहा है, हमेशा मेरे पीछे पड़ी रहता है। पानी में आई कि दे हैं, जाइए, वजनाई 150 ग्राम बढ़त रहा है। हाँ, देखा। लेके आई था, वजन सब गिरे पड़ा रहा था, दूसरे कितना बकरी, लेकिन क्या करी जाएगी, पहले किसे जाना था। हट के बगल हो गया हो। 10 रुपये का अदरक दे गए। दे हाँ, दे अदरक दबा भाई। नहीं, ना दिया, आज दिया अपने, हमरे इस ना याद रख, दे दो। रेखा मांगे पहुँच गया हूँ। आदि सब ये ना देब, जानू कि नहीं? हम तोहार आत्मा देखत रहे। हाँ, मोल के चीजें हम देखा, व्यवहार ना लगाई भाई। मरचा तो भैया 10 रुपये के। आत्मा हम देखत रहे हैं। ई मरचा ना लेब, हरियर मरचा, एका ना लेब हम। दो टमाटर चुरा नहीं, एका हम ना लेब भाई। हम अपने हाथे नीक मरचा ले, देखत है पड़ोसी ऐसन बा कि कहत बा तो सरक हे या बा, या। अरे, उहे तो कुल या है। बताओ जिन, एक चुराइए, बताओ जिन। ई तो झूर झूर ले या सारा गला। ना लेके, निकवा ना चुरावा। तो सब्जी वाला ले तोहरी के ना रहे, तुम चुरा के घर भर दिए रहे। खाए वो कहता हूँ। आ देखा, मुँह में कुल डाल लेते हैं। आजकल तो ये नहीं पटाओगे, इनका पटाओ तो इनका नहीं की भैंस हम ले लिए भाई। का हो? बोला हो। पल्ला लग रहा है, देख का दिक्कत बा। बड़ा के मोबाइल में तो हूँ यार, बात है कि का बात है? कुछ नाहीं, तोहरे वो नाहीं अम्मा का? ना, अम्मा कहीं सब्जी ले। अच्छा। हाँ। बहुत गरमात है। बड़ी स्टाइल मारता, का बात है? स्टाइल तू ऐसे बटबे की है, तो ओकर देख स्टाइल मारे, तुम तो बेहोश हो जाए। हमार चला, हम तुहिन से बियाह के होती। काहे ना बहुत निक है, तहार मेहरारू बड़ी बाहर खाल लागत है। छोड़ देता हो। नहीं, छोड़ब ना। इतना निक है, तू ऐसे मेहरारू को आप लेके आया है। इनका बहकाए के इनके भैंस ले। अच्छा, वो भैंसी कितना ले आई है? 1,10,000। अच्छा, तो छोड़ो, भैंसी में कोनो रोग वोग का हम लोग सुने? नहीं, साल के टाइम दूध देत है। इसे बहकाए इनका। का भा, कौनो बात का? कुछ नहीं, हम ये सोचे थे अगर वो भैंस तू वापस दे देबा ना, तब जौन है ये का बोल जात है, बहुत रोगही भैंस बा, ओका वापस कइ दे। ओका बेचवाइए रे, सास पतोह झगड़ा करते हैं, और देखे ने। हम वहीं से दे देते हैं। दे दे 1,10,000। पड़ोसी पड़ोसी पटीदारे में तो पैसा चला था। अरे हम तो समझ ले, हम तो समझ लेबे। हमार तो सुना। तू हम डार देबे बेनवा हम। तो जान लो। पड़ोसी गंड मुंह का। अरे भल भानी, तोहार बेटिया बाहर का नहीं? बिटिया। कंट्रोल ना कर सकता रचो। नहीं, बिटिया वहाँ चल। अच्छा, छोड़ा कुल बात। तो बतावा। अरे रुका, तू मनई बोलता है, नहीं बोला कर ना। ठीक है, समझ तो हो, सब तक क्या है? गाँव लड़कियाँ हैं। गाँव का है, गाँव। अच्छा, वो कुल छोड़ा, अच्छा, ये बतावा। तो भाई जी, तुमने एक दिन रात में चुप दे दो। नहीं, दीदी, ना। कल तोहार भौजाई बहुत रद्दी बाटै। हाँ। तोहरे मेहरारू बेचारी डाहत है, अब तू हमें दे दे, बाद में हम तो समझ लेवा जाए ने। चलो, ठीक है, दे दे, दे दे। हाँ, एक समय मिल जाए, हमार करेजा। अरे बेटा, हम सब दिन बात नहीं से बहुत कूदत रहे, कब भाई से मिले छोड़। यो खाई। ठीक है। मजा हमका आए। बहुत चार भैंस ले रही हैं, अब मजा आए। ठीक है, आप अंदर चली जाओ, भैंस हम ले जाओ। हम रात में आऊ, भैंस समय दे दी है, ठीक बा कि नहीं? ठीक है। और पैसे बाद हमार तहार है, समझ लेबे। ठीक बा। पैसे हम तोहरे बीच में थोड़े दे दिए। अरे, हम दे दे तू। दे दे। चोरवाए हम ही नहीं, यही कुल नमकीन नमकीन। आ रहे खड़ा रहन है। अरे, तो देता ना हम हो के। ये तो हर पड़ोसी, यही पड़ोसी, पड़ोसी नहीं चलता। लेकिन निक बा नमकीन। बजरंग बली लिखा बाटे ये। बजरंग बली नमकीन है। या मोदी चोराए रह जा। या मोदी नमकीन। मोदी नहीं है, पढ़ाओ तोहरे ना आई आवत। मारुति। मारुति है। हाँ। तो मोदी है। वो महीन बता दे तोहरे उनका ना, भौजी के। योगी देखा गाय के मूत पियत है ना। बात सही है कि नहीं? हाँ। अजुरी लगा के गाय के मुतो पियत रहन। कहे कि एक दिन तोहार भौजी, तोहार भाई से बात में मरेंगे, गाय के मुतो पी लें। काहे? इतना बीमार रहा, सही हो जाए। ना पी पाए। हे, मऊ दे दो, चरवाए, हम ही देखता हो, हम दे दे। चल, ठीक है। अच्छा, चल, आओ, भैंस लेके जाओ। ठीक बात है। तो जात ही है। हाँ, ठीक, जा। समझा तब? हाँ, समझ गए। ठीक है। जा, जा। भैंस हम बाद में, हम तो समझ गए। हाँ, ठीक, ठीक है। ठीक है। बताया जी। ठीक है, बताओ ना। चुप्पे से आओ। अरे सब्जी ले भाई बाबू। आवा। भाई पता नहीं कौन, नमकीन खाता ही है। पता नहीं कौन सब्जी लेते हैं शायद। हाँ पापा। सारी सब्जियाँ ना ले, तो का भाई बनाऊ, खा, का, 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 का भाई? कौन कौन सब्जी ले हो? ले। अरे मोरी बहनी, वाह, भैंसिया का होई गे यो? का भा? ये हमार भैंसिया ले गए। अरे राम रे राम, हमार भैंस अब चोराए उठी, कौन आज रात में चोराए ले? उहे पटीदार देखे रहा, ओकरे करेजा पे लोटत रही हमार भैंस, जैसे अजगर लोटे, कीड़े लोटे, वैसे ओकरे लोटत रही है। अब हम कैसे का करी, इतने हम उठस भैंस ले रहे, अरे मोरी माई, अब का करी हम? हाँ? बतावा। तो फिर कब तक रही भैंसिया? आय? सझवा भैया हम खियाए, बांधे, छोरे, सोई गए हमारे जान, तबे छोड़ लेगी का? उहे पड़ोसी हमार चाहे जैसी छोड़वाए होए। हल्ला जी, मतलब, अपने पता कर देखी पड़ोसी बांधे ना जाते। अरे देखा, बहुत जल्दी पता करा, हमारी जान चोरा ले, कतौ घरे दुआरे में बांधे हुए, तब का कर बड़ी मोरी आई गई। अरे मार भैंसिया, अरे मार भैंसिया हेराई गई, अब का करी, कैसे हम जियब? अरे बहिनी रे, हमार भैंस, अरे हमार भैंस बहुत जल्दी से हेरा भैया, बहुत जल्दी से जा, जा हेरा। इनका हमका तो जा जल्दी, जा ना हम पगला गया बाबू भैंसी बदे अपने। अरे मोरी माई रे, हमार भैंस हेराई गई। पकड़ा, हम बता जाओ। दे, इनका उलार दे, इनका उलार दे। अरे भाई, जा ले जाओ हमारे। बहुत जल्दी से जा, उठे, दौड़ जा, जल्दी जल्दी जा। ए बपाई, बपाई, हमार भैंसिया के कवन लेके चला गा? रे मोरी माई, हमार भैंसिया कहाँ चली गई? अब का करब हम, कैसे जी गई? इतनी महंग भैंस हम खरीद के ले आई रहे है, ऋणी कर्जा कैसे लिहे रहे, अब कैसे हम फेस खरीदे? इतना मजा आए, आखिर भैंस चुरवाले आत्मा संतुष्ट है। आवा, अब पता चले भैंसी के। का हो बतौबे करे। का हो, के तू लोटत पोटत हो इतना? इनके का हुआ बा? हाँ, है नमकीनिया देखे ठुसवावत रहत गए हैं। नहीं, जे कर दर्द करता है। का हुआ? आँखी में मिर्चा लगा, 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 तो सबने लड़के बच्चे के ध्यान ना देत जाता। का? का भा के तू चिल्लात हो, का भा? अरे, मोरी बहनी माँ भैंसी है, मैं जन तू आई छोरवा, चोरा ले जाऊ का? रस के जबान अपने रस्सी लगाइ ले। अरे चुप रह तू, आई हो, राखी लगा के खींच लेता है जवानी है। अरु लेबू, अरे चोटी हाँ, ये हुआ। मार भैंस सब कल, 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 चोरी, बार, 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 हम बावन दाएं के हैं। हमरे गाय की कीमत रह, हम भैंसी दूध ना पी, भैंसी गोबर के ना, चला दिमाग बुद्धि हो जाए। अरे वो तोहरे हाथ धो ले, दा अपन बेटे को ले, तब तक वो अपन, देख तो चट मनाई देखे घेरे आवत है ना। अरे हम जात है, अरे हम जात है, लोटा, तो लगे तो आई नहीं। लोटा, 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 लोटा। बाप रे बाप, कहे भैया, हमारी भैंसी यही है, छोड़वा मजा आई, मजा आई। हमारे घर यही आई रही भैंसी, जब सामान देखे तब से करे, करे जो हम हरदम नाचत रहा है, सांप से लोटत रही है, बार बार, बार बार तबई करत रही, तबई हम जानत रहे कि बीच पारे न जाई दे। रे मोरी माई रे, हमार भैंस चली गई, अब का करी हो, अब तो हथवे मीजे के भाबा।